नाहीं यार, ओका हम छेड़ देहे। हाँ भैया, कहत ही तो का नहीं कजली, तू कैसे प्रपोज? अरे तो भैया, हम कहत ही कि कैसे भी प्रपोज करे, करे तो। यार अंकुर भाई, बहुत ठंडी लागत है यार। भाई, बुरा ना माना तो एक बात बोली? बोल भाई, कोई दिक्कत नहीं। अरे भैया बोला, तहा बात के बुरा माने। अगर तुमको ज्यादा लगे ठंड तो ले लो मेरा डंड, नहीं लगेगी तुमको ठंड, कसम है लंब डंड वाले बाबा की। बुरा ना माने, एक बात हमहू बोली? नाही भाई, हम बुरा मान जाबे, ईंटा उठा के मार देब, कोर्ट कचहरी थाना हुई जाए, बोले ना हमका फिर। हम बहुत मासूम लड़किया ही, बहुत जल्दी बुरा मानी थी। का हो, तुहूँ कुछ कहे कहे का लागत है? बोले क तो बहुत कुछ रहन भैया, लेकिन का बताई, माहौल देख के ठंडाइ गए। काहे कि अब हमरे क्षमता ना रहि गया है कोर्ट कचहरी झेले के। तू थोड़ी थोड़ी बात पे चला जाता थाना। राज भाई, सनिक बोल दिन तोका बुरा त नहीं लगा? अरे भाई, हम तोरे बात के काहे बुरा मानब? सनी जाए निपोरे पे। बस ये है यार, थाना न जावा करे यार छोटी छोटी बात पे। राज भाई, आवा चली यार काजल से मिले। नाही यार, हम कजली से मुँह देखावे लायक ना होइ गए। काहे के यार? अच्छा हाँ हाँ हाँ, तू जब आवत जात रहे त बतावत रहे है, ओकर दादी तोका खूब लखत रहिन, अउर तोका प्रपोज कइ दिहिन का? नाही यार, ओका हम छेड़ देहे। हाँ भैया, कहत ही तो का नहीं कजली, तू कैसे प्रपोज? अरे तो भैया, हम कहत ही कि कैसे भी प्रपोज करे, करे तो। अबे काहे तू दिन लड़ाता है बे कुकुरेस? एक ही खुशखबरी बाटे, सुन, काजल हमसे सेट होइ गइन। ए माँ के, तेरी बहन को।